किस्मत के होत है भैया, ए अगर दिमाग के होत ना तो बीरबल भी बादशाह होते, और नहीं तो का। जो जूते चुराए उसे साली कहते हैं, जो जूते चुराए उसे साली कहते हैं, और जो जूते से मारे उसे घरवाली कहते हैं। तैं कलुआ, एक नंबर के, एक नंबर के। हाँ, तैं हमहिन के देख करत हमका चिढ़ावत है। अरे नहीं बड़के पप्पा, अरे बड़के पप्पा, हम तोहई नहीं कही, लोगन के, लोगन के। आजकल वीडियो में ऐसा ऐसा न्यूज देखावत बा, ऐसा ऐसा देखावत बा। अब देख लो, पिछले सालिया नीला ड्रम वाली कहानी भई रही ना, तो अच्छा अच्छा, हम कही हमार कैसे हाल जान गवाई। अरे यार कल्लू, हम बहुत टेंशन में है, हमार दिमाग मत खराब कर। हाँ, टेंशन? तोहका कौन टेंशन? पहिला टेंशन तो 2.5 कुंटल के घरे में बैठी बा। और टेंशन का है? ए भैया, पूछ जिन, आजकल गांव में बिजली वाला मीटर के में स्मार्ट मीटर का निपोरा लगाए देत है मनई, हाँ? और स्मार्ट की तरह पैसा ऐसे खींचत बा, कुछ पूछा ना भैया, जैसे बारिश में नदी नर्दवा नार बहई, ऐसे हिचकोले खाए केहू के, हाँ, रोके ना रुकई, उहई हाल बा भैया। ए भैया, ए कमाई अठन्नी खर्चा रुपया, हाँ, आजकल काम धाम बंद बा, और का, दुकानदारी कौनो चलते नहीं बा। बियाह गवन इतना पड़ा बा, जहाँ जाओ वहीं 500 भैया, हाँ, लेड़ुआ खाजा अलग से ले जाओ, बतासा दे दे तो भैया हेर के घरे पहुँचाई देथिन कि फलाने दे रहे हैं, हले रखो, बेइज्जती करवाई दियो, हाँ। हाँ, तब का भैया, स्मार्ट मीटर जौन लगा बा, सरदर्द होई गया बा, का बताई, कौनो जुगाड़ कर कल्लू भैया, बेटवा करेजा। हाँ बड़के पप्पा, बहुत लोग परेशान हैं। ए भैया, जब से हम लगवाए तब से हम बहुत परेशान हैं। ए बड़के पापा, बिजली का बिल आधा करे के उपाय बताई? बताओ भैया बताओ, आधा करवाई देते तो कुछ खर्चा बर्चा जौन होत तोका कही दे। बताई? हाँ भैया बताओ। बताई, बिजली के बिलिया फाड़ दे सारे के, होई गई आधा। हियाँ चिरई के जीव जाए, लड़का के खिलौना, हियाँ जीव जात बाटे बिजली के बिल आए से। हाँ, इनका ससुरऊ के मजाक ही सूझा बाटे, जब देखा मजाक ही करत रहते, भाग जाने, अद्धा खींच के मारब, ललकवा दिखाई लागी। ए बड़के पापा, पहिले के जमाना ठीक रहन, लालटेन के उजाला, हाथे वाला बेना के हवा, मस्त एकदम। हाँ, और अब तो जितना ही कूलर, एसी, निपोरा, खटखरम बा, उतना ही मनई के तकलीफ बढ़ी बा। सही कहे भैया, आजकल जितना ही सुविधा उतना ही बीमारी। हाँ, सही कहे भैया। है देख, दहिना गोड़वा हमार उठत नाय बा, सूजा बा। हे बड़के पप्पा, हम बीमारी के बात करते हैं, चोट के नहीं। चुप रही, नहीं कहियो पोल खुल जाई। एक नंबर का ई महा बात है, पोल खोल दे हमार। हाँ, एकर न दुश्मनी अच्छी न दोस्ती, भगवान ही बचावे ऐसे। अरे कलुआ, तोर पापा आजकल नहीं दिखात हैं। अरे बड़के पप्पा, जान नहीं पायो, पिछले हफ्तवा उ चला गए दिल्ली। अच्छा भा, पहले न चला गए, तोहरे लिए एकदम नीक ही भवा। काहे, हमरे लिए का नीक भवा? इहे कि अब की बार ते फेल हो गए फिर से, अगर होतेन तो जम के कुटतेन। अरे उनकर गए न गए कौनो फायदा नहीं बा। हाँ, पिछले हफ्तवा जाए से पहले ही कहेन, हियाँ आओ, हम जानत ही तोर कर दर्शन ते फेल होबे करबे। हाँ, तो वो अपन पूरा कोटा पूरा कई के गएन, खूब हमका थुथुर के गएन है चैला ही चैला। हाँ, ऐसे सूजा बाटे पिछवाड़ा, हम बैठ नहीं पावत ही। अरे तो उनका पता रहन कि पास होबे ना। अरे तो का करी, इतना मेहनत तो करे। हाँ, फेल हो गए तो का करी, सभई फेल हो गए। का करी बड़के पप्पा, जब से बरही फेल भए तब से हमरे जिंदगी के तेरही शुरू हो गई बा। हाँ हाँ, तीसरी बार तेरही बरही ते फेल भए है। हाँ, पढ़ा लिखा है ये नहीं, फुलगेनवा के चक्कर में लगे रहो। हाँ, मोबाइल में स्टेटस लगावत रहो, कहियो होई है जलवा हमार फॉर्च्यूनर में घूमब। हाँ, दबंगई वाला स्टेटस लगाए लगाए करा का तू? बड़के पापा, तू हमार बात नहीं समझते हो। हम तो समझी थे, तू नहीं समझते हो। पहले हमार जीव बहुत लागत रहन पढ़े में, लेकिन अब नहीं। ई काहे भैया? पिछले गर्मिया में एक जने काका आए रहन मलाई बेचे, पोंय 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 कह के बेचत रहन, तो हम कहा, काका पढ़े लिखे होता तो यहाँ गर्मी में जौन है मलाई कुल्फी ना बेचे के पड़त, पोंय पोंय। हाँ, दुपहरिया में सबके नींद खराब कर दिए थे, वो अलग गरियावत हन। आ लड़िकन जिद करत हन मलाई कुल्फी खरीदे बरे, वो एकरे बरे अलग से गरियावत हन, दहिजरा के नाती आए गे, ना सोए देस, हाँ, नींदो खराब भय और पैसा गवा। तब से काका कहत हन कि हम बीएससी करे है ये भैया, हमका अनपढ़ जिन समझा, बर्फ बेचत ही। हाँ, 85% रहन हमार। कहत ही ये सुनते मन देहियन ते आग लग गया। हे बड़के पप्पा, तबे तो हमार जौन है मन उठ गया पढ़ाई में, हाँ, विश्वास ही उठ गया। तबे हम सोचे बड़के पप्पा कि जब बीएससी कइ के बर्फ बेचत हैं तो हम 12वीं 13वीं कइ के का उखाड़ लेबै। हमार जीव तो तब से और टूट गवा बड़के पप्पा, जब से ये होमगार्डी वाला पेपर दिहा। काहे बे, ओहमे का होइ गया? अरे, होमगार्डी में यूपीएससी वाला सवाल पूछा जात बाटे, हाँ? तबे हम ठान लिहन, अब हम घरे रहब, कुछ न कर। हाँ भैया, सुना है पेपर बहुत हार्ड रहन। जितना कोचिंग वालों ने पढ़ाया था, एक भी क्वेश्चन नहीं आया। हाँ, तो भैया बंटाधार होइ गया पूरा। अच्छा बा तोरे पापा नाहीं रहन, नहीं और कुटतेन तोका। कुछो नहीं, 25 नंबर तो हमार पक्का ही है। ऊ कैसे? अरे 50 करे रहो तो 25 गलती काट देथिन। हाँ, तो वहीं समझ दिमाग लगा लिहो और का। कुल मिलाए के हम 100 सवाल पूरा करे ही, 50 ठिनी अगर बढ़िया आए तो काटे पीटे 25 ठिनी तो बनबे करी। हाँ, हम दिमाग लगाए, दिमाग हमार कल्लू नाव है। ए भैया, ए कल्लू, चिंता जिन करा, पेपर ओपर दो, पढ़ाई लिखाई करो, वैकेंसी देखो, लगे रहो जुआड़ में। हाँ, एक कहावत है, लहरों की डर से नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। हाँ, अरे वाह बड़के पापा, बहुत बढ़िया स्पीच दिहो, मोटिवेशन दिहो। हाँ, लगत है हर्षवर्धन जैन का मोटिवेशन चैनल देखत है, टकला। हाँ, टकला मोटिवेशन चैनल बहुत बढ़िया ज्ञान देत हिन। हाँ, और नहीं तो का। बस कल्लू, कल्लू मरते दम तक संघर्ष करिही। हाँ, नाही हवलदार और नाही होमगार्ड तो दरोगा, एसपी, डीएसपी तो बनिन जइही। अबे मूर्ख, एसपी, डीएसपी तो बनिन जइही, जैसे एसपी, डीएसपी होमगार्ड के नीचे रहत हिन। ऐसा है, संघर्ष बाद में करो, पहिले जा भूसा परा बाटे बगिया में, ओका रख देउ अंदर। हाँ, गोहूँ वोहूँ रखे। हाँ, आ तोहरे डर के मारा दखिनहिया सल्फास नहीं ले आए, नहीं गोहूँ रखे वाली रही है। तू काहे? जानत रही हर बार फेलिन हो जाबे, कहूँ खाए ले निपुर गया तो। अरे, वो तो चाहत हिन कि खाए ले कल्लू निपुर जाए। नहीं, नहीं, तोहार गलत सोच है, समझो। उनहु के गलत सोच है कि कल्लू ऐसा गलत काम करिही। हाँ, कल्लू मरते दम तक संघर्ष करिही। ए बड़के पापा, ई भूसा उसा भरे वाला कल्लू के बस के नहीं बा। कल्लू की इज्जत का सवाल है। अगर कल्लू भूसा उसा भरी ना, तो कल्लू की इज्जत का सवाल है, समझो कि नहीं? हाँ, कल्लू रंगबाज थे, हैं, रहेंगे, दबंग, दबंग, समझो कि नहीं? हाँ, हमरे पीछे पीछे चलो। हाँ, तोहरो स्टेटस चौड़ा हो जाए हमरे साथे रहबो तो।